तू सब पगलान हा? पगलान है त घरे जाते, कौन पगलाए वाली कौन बात कहो बाबू? और का, अपने घरे जाते हैं। लड़किये से बियाह जिन करा, दुइ दाई भाग बा। काऊ कहत बाबू, देखत है का? और का, हम सही कहत है, दुइ दाई भाग बा, और दरुइये पियत है। काऊ करता है? का हुआ बाबू? हौदा झारता है? हाँ। ऐसन करता है ना, वो लड़किया के भाइयो फोन के रहा। काऊ कहत है? कहेन आवा दिन भर रख ले। सही बाबू? हाँ। चलता है तब? और का, आगे लगन बा, एकरे बाद लगन एक 6 महीना लगन ना आइने। सही कहत बाटे, जानता है बाबू, चला ना दिन भर आजे धरा, जौने बिहान बारात ले चल जाए। हाँ पगलू, बिहान बारात कहीं लेके चलबा, गाड़ी घोड़ा करे के परे, बिहाने पहुँच जाबा लेके। अरे दिन भर धरे के बाद मजे के समय लागे का? और का, गाड़ी करे के परे, डीजे भा, रथ भा, बजनिया भा, कहाँ कुल मिली है भाई? कार्ड छपाई जाए, बाँट जाए, तब चल जाए बारात। चला तब ठीक बाटे, हमहू चलता ही, हमहू साथे चलब ना, वह दिन भर धरावा जाए। और का, चला। चला तब। चला साथे चल, बतावा, ज्यादा अपने मन खूब रख लिए दिन उन ना। हाँ, और का, तू गलत रख देबा, उल्टा सीधा रख देबा तो। जौन जैसे तोहरे दोस्त वोस्त छुट्टी उट्टी रहे। हाँ, हाँ, सब नहीं पता संभाल लाग, के भाई। हम ऐसन रख दे, तोहरा दोस्त एक आइन न पावे, छुट्टी न रहे। सही कहत है। नाचे के ना। हमहू नाचब बाबू। दुल्हा नाचत, आजकल जमाना है नाचे वाला। हम घरे से जैसे जब से डीजे बाजे चालू हो तब से नाचब, और जब तक दुआर चालू बीत नहीं जाए। एकर बाद जब जयमाल हो दुल्हन नाचे। हाँ। ना? और जानता है हम नागिन डांस करब, दो शेरवानी सियाया। तू नाग डांस करा, वो दुल्हनिया नागिन डांस करे। हाँ, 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 नाग वाला। हाँ। सही कहत है बाबू। चला तब, चला मजा जल्दी। खूब आए बराते में ना। हाँ, तो हम नाचा। पक, हम नाचब ना। और का, दुल्हा के बाप रहबा, तू ना नाचबा? हमरे सहूर नाई ने। चला तब हम ही नाचब। हाँ, आवा। आ, बढ़िया। जानता है बाबू। हाँ। जब हमार बियाह होइ जाए ना, जवन हमारे के सढ़ुआइन नाई बाटेन, हाँ, हाँ। हम जब जा ससुरारी ना, उनका ना साइकिल पे आगे बैठाए घुमाउब और कह देबे लाली लिपस्टिक लगाए रहे। तब का करबा, उहे दौड़ो, मेहररुआ का करबा? मेहरारू जो ना पीछे बैठ जाए और वो आगे बढ़िए साइकिल पे, हम साइकिल चलाउब और बियाह में साइकिल मांगा जरूर। मतलब वही घुमावे खातिर साइकिल लेबा? हाँ, और का, सब गाड़ी लेते, हम साइकिल लेबे, हमार शौक ऐसे बा। ठेलिए ले लेता। ठेलिए पे कैसे आगे बैठाओ? उहू में से आगे डंडा रहा तो आगे बैठा लिए, मेहरारू पीछे बैठा लिए, सामान वामान लाद लिए, बड़ा आराम रहे। हाँ बाबू, उससे जानता बोझा ओझा ढोई सके। हाँ, जैसे धान कटे, धान ढोई लेबा, गेहूं ढोई लेबा, साइकिल पे काऊ काऊ कई पाऊ। सही बाबू, एका ना आजे बता दिए, ठेलिए लिए भाई। हाँ, चला। हाँ, ठीक बा, चला। चला, चली। हाँ। चलन, देर होइ गया है, वहाँ कतौ डोल जाही तो दिन भर खूब धराए। सही बाबू, खाना ना बनवाए हैं? आवा, वहीं बनवाए होई, खाया, नहीं तो आया भूखे। चला। चला। जानत हऊ भौजी, जब से हमार देखुअरिये भइल ना, हमरे बहुत डर लागत बा। काहे के बहिनी तोहरे डर लागत बा? बताई, यही बाटू तू सही काम वाम करत हऊ, वही के करे, हमही से कुल करे के परे। आज जैसे हम सही यही काम करत हई, हमार सही बियाह शादी होई के बाटे, वैसे तू अपने घरे दुआरे जाओ, तू काम करो। नाही ना, हमका नाही काम वाम करे त निक लागत है। ना निक लागत? और का? अब पहली बार सुबेरे उठा, झाड़ू पोछा करे, कपड़ा लत्ता धोवा, सबके खाना पानी दे, के करे, हम तो दुबराई जाबे। हाँ, तो ये खाए खाए मोटात हऊ, तो घर दुआरे न जाबू तू एकरे माने? नाई भौजी, हमार बियाह करे के नाई मन कहत है। गजब किया हो बहिनी, यहाँ एक एक राजा महाराजा अपने में बिटिया ना रखे हैं, तो कैसे हम सह रखब, तू जाओ। नाई, हम बियाह ना करब। हे भौजी, सुनत हऊ? का हुआ छोटकऊ? जो लड़कियों है ना, ओकर बाबू आवत है, दिन तारीख धरे आवत है। सही में आवत है ना? हाँ। देख ले भौजी, नहीं हुआ शादी हम करब ओरब ना, हमार मन नाई कहत बाबे बियाह उआ करे के। हम अब है नहीं हुआ, अब हम बिना बियाहे के रहबै। अरे तै पागल है क्या एकदम? पागल नाई है भाई, ये बताई ना, हम बिना शादी के है रहबै यहीं। नाही देखा, अब शादी बियाह हो जाए, अपने घरे दुआरे चल, ठीक रह जानता हूँ। आई देख ले, नाई समझता ना, मैं वहाँ काम करे के परे घरे जाके। हाँ, ये खाता हूँ, ये कर है, ये ले, बैठ के सुकुवार बनी हो, घरे जाए बदे तो कहता हूँ, हम ना जाबै, हम ना जाब काम करे के परे। और का भैया, हम बियाह ना करब ऐसे ना, तोहरे इहाँ परी रहबै। नहीं, नहीं, शादी करे के जानता हूँ नहीं, हम जौन कहब हुई होए, ठीक है? देख ले, हमार कुछ चलता ही नहीं बाटे, जाए दे, हम चली जाते ही घरे में, हम ना बियाह शादी करब हम। भौजी जाए के तैयार हुई रहन, ठीक है? हम वही दुआरे खटिया उटिया लगावत ही। चला ठीक है छोटकऊ, जा, हम चलता ही। चली खटिया उटिया लगाए दे, बिस्तरा उस्तरा, खटिया बाय जना दुआर बाय, लेके आऊ न पर अंदर से निकाल के। बड़ा कचड़ा सरवा, इतना धूर, इतना धूर। इन्हन पगलिन बैठी रही हैं, न साफ करे, न कुछ करे के, धो ओई दे तब एक आध महीने में। गन्हवाए न एकदम, जैसे भैंसियन न खाए लेही, खाए के बाद वहीं हौदे वाला कुल कचड़ा कइ देते हैं ना, वैसे भाई यहीं। का छोटकऊ, अबे तक बिस्तरवा नाहीं लगाया? बिस्तरवा का लगाई, खटियो धोया हो का? कुल गन्हाता है। ए, केस भैया बड़ा चिकनौटा करता है। चिकनौटा ना करी, मेहमान आवे वाले हैं तो पता बा? पता तो बाटे ही, इतना जिन साफ सफाई करा। और इनका तैयार कैसे ना करूँ? हम तैयार वैयार ना होबे, हम देखा बताइ देत, हम बियाह उआह करे ना जाना, हमें काम वही करे के पड़े। नाहीं, ये मुँह बचावे बदे रहबू, ये कढ़ैया खाए बदे रहबू। हम बिना बियाह के ही रहब। आए, तब का हो? ता दिमाग में पगला गए का एकदम? आए तो सब जैसे खात न, वैसे हमहू एक रोटी खाए के परी रहब। का बहिनी, के खटिया ओटिया बड़ा बिछावत हू है? अरे जवन लड़के हमरे बिट्टी के देखे आए रहे ना, आज उन्हन आवत हन दिन बार धराई। अच्छा, कहाँ से आवत हन है? एका लुकनिक जिन बतावत जा, कुछ बताए देते। हे करे हमार करियंडा, मैं तू ज्यादा जिन बोला कर, समझो? हे, हमारे दुअरवा ऐसे चल रहा। हाँ, कहाँ से आवत हन, पहले बतावा। बाबूगंज से, ठीक है? बाबूगंज कवन नाम है? गाँव के नाम है, तोहर पता नहीं, का तू जानबू? भैया, हमार बियाह चाहे हो चाहे जिन हो, एक लुकनिक जिन बताओ, बताओ, घरे घरे लुक लुक लुकात रहत है। अच्छा, हमका नेवतो देबू कि ना देबू? अरे काहे ना देबे, का आड़े उल्टे होए बियाह, का संगे होए? हम बियाह करबे ना करब, नेवता आई हन मुँह बनाई के लुकना। हे लुकना, जेन बोलू, अबे चपली के चपलिया दे। जौन लुकना आई हो ना, वो चपलिया, वो ना तोहरा मुँह ना चपलिया दे। यहाँ लिपस्टिक लगाए के ऐसे घूमत हूँ ना, एक का झापड़ मारा तो लिपस्टिक पुछ जा। लाज शरम तो बा ना आई है, लुगा वैसे के कहा ससुरे मोड़ चले जाए, रच्चो लिहाज बा, वही दुआर से दुआर कुकुरिंग ना लुक लुकात रहत है। अच्छा भाई, हम तोर खटियो बैठ जाई। तोका भी तो ना बैठे भी, तू जा घरे जानता हो भाई, आओ जब मेहमान उमान आई ना। नहीं, हम बैठ सुना, ई बताओ तोहरे घरे काम वाम रहत कि नहीं आई? ना रहत, हम जाते ही नहीं। हाँ, जा। भाग जा। और तू जा तो फुहरो के ना ऐसे रह जाना, ढंग से जा, कपड़ा उपड़ा पहन, बारो झाल, ठीक है? ना करम, ना झारबा, ना बताई देते। अबे लड़के वाले आवत है ना, अबे मंगी चाह पानी, तू इनके लेके निकल एक बस। हाँ। बियाह हो चाहे ना, मैं ऐसे निकलम। आई। भौजी जा, तू उनको तैयार कर, हम आवत ही, जा। जा। हाँ। आवा है या घर आई। आवा। पहुँच गए बाबू। और का, यह देखता ना, खटिया उटिया लगाई बे। बाबू गाड़ी ऐसे चलावत है ना, पता ही ना चला, हम तो सोई गए हैं। हियाँ केहू देखाता उतना गाड़ी यह लगाई दी रच की। खड़ी गई थे। आ जात गा भैया, खटिया बैठत जा। आ बैठा बाबू, आवा। हेलमेटवा निकार देन कहीं। हाँ। अरे वो घंटी का टांगा था? अरे हेलमेट है, घंटी ना हो। बैठे जा, हम जाते हैं अपने छोटको को बुलाई के लाई थे। हाँ, लाइयो, लाइयो, बुलाई लेवा। हाँ, ठीक है, बैठो। धान उनके सटकवाए के देखा था, पैरा रखू गजब चारू ओरी। बाबू, हम तो कहत हई ने, मंसूरिया सब लगावत है ने, एक बोरा लादे चला। हाँ, यहीं लागे लादे चला, बेइज्जती होए रास्ता में, कहीं देखा बे शादी नाहीं भाई मांगे लागेन। अरे, तब रिश्ता जुड़त बाटे, ये ससुरारी जानता, यहाँ कुल सामान जात है ढो ढोए। शादी भए के बाद पहले से ना जात। हैं? पहले से ना, शादी भए के बाद जात है। चला, ठीक है, है। हाँ, तो सोचता बहने लाद ले मंसूरिये चली खाई बढ़िया से। हाँ बाबू, इनका सब धनहा देश है। हाँ, धनहा तो तब देखत, कुछ पैरा ही पैरा देखात बा। हाँ। जय राम चाचा। जय राम, जय राम। जय राम। जय राम जी की। बैठे? बैठे रहा, बैठे, कौन दिक्कत ना बे। और बढ़िया है? और बढ़िया है। चला ठीक है, कौन दिक्कत ना भाई आवे में? नाही, गाड़ी शायद इंजन है, कौन दिक्कत ना है भाई। चला ठीक है। ए बिट्टी, पानी उनी लेके आओ तो। बाबू लागत लड़की आए। उहे होबे करो के लेके आए। हाँ। का भा? कुछ नाहीं। हाँ, पानी आवत है। कहत हन पियास लाग बहुत। बाबू अगर लड़की है, कोई गोड़ धरे के नहीं बताई दे। हाँ, हाँ, धैली है। ला पानी पकड़ा। ला पानी लेके आई गई। लड़के के बाप के है भैया, हम ना चिन्हत ही। या है चिंता ना हो। भुलाई जाई थी। हाँ। गोड़ धइ लेके नहीं आई? हाँ? गोड़ धइ लेके नहीं आई? रहा दे, एक साल धइ लू गोड़, जब चल जाओ घरे अपने। बाबू जानता है? हाँ। हम तो कहब ना, एकदम जल्दी ये रिश्ता करा, मतलब जल्दी की तारीख धरा। अरे, पंडित जब बताही लगा होगा तब। तोहारी ये रिश्तेदार हैं? हाँ, हाँ, ये रिश्तेदार हैं। हाँ, ये तो ना उछी टांग के आई है। के हैं भैया? अरे, गाँव वाले हैं, जानता है? हमरे घरे चाहे जे ना उछी टांग का चाहे जे ना तू पहुँच जात हूँ। हाँ, पहुँच जाब रे कुकुर के डाइनिंग है। ए, हे पगली, काहे बोलता है रे? हम पागल ना होई। बाबू गजब मनई है गाँव में। एका भगवतिया कहाँ से आई? नाहीं, वैसे बोलबे करते, थोड़ा दिमाग का आउट है। अच्छा, दिमाग जाए ए, तो। हमार दिमाग आउट बोलबा? बाबू पागल है, पागल है। हाँ। हाँ, वैसे तो बोलत बा। ए? हमका, हमार दिमाग पागल है। अरे, काहे तुम मस्ती जिन करी है? मस्ती ना करम। जानता तो चाचा? सही में पागल है जैसे। जो है सदियों दी कहत रहा है। हाँ, हाँ। पंडित जी से पूछे है, डेट तारीख पूरा पूछ ले ही, दिन तारीख। कब तक बताए हैं? उहे बताए हैं, 15-16 जून बताए हैं। बाबू, जून बहुत लंबा, 6-7 महीने, एक ही महीने के अंदर कराओ, जनवरी में करावा। जनवरी में ना कोनो डेट रही है? अरे, जनवरी में यार खरवास चलता है, जानता है, उम्र शादी उदी बियाह ना होता है। आए खिचड़ी के बाद। खिचड़ी के बाद? ओकरे बाद। भैया, अब हम जात है ने। जा तू जल्दी। हाँ, जा तू। कान खाए हो, कान कहाँ से आई गई? उहे मतलब का तुम जाना जून मिला बा। बाबू, जून? जून बहुत लंबा पड़ गया ना। चला ठीक बाटे ये बाबू, जानता है, हम तो सोचत ही रे, जल्दी हो जाए तो सही रहा, लेकिन जून ठीक बा, डीजे उजे का उठे। और का, लगन अबे ना आए ने, अब जून लगन बा, बढ़िया से व्यवस्था किया जाए अच्छी खूब। हाँ, हम तो कहते बाबू तब तक लिया चलता घर रहती नहाई है, बिना सदिये के। अरे तब का, बहुत चालू है तू। अरे तो जानता है काम वाम कई के जौन है इनसे देख लेबा ना, काम वाम कई पावत है, ना कई पावत है। भैया तू कैसी लड़की देखे है, कैसी घर दुआर देखे है, अब वहाँ से हमका लिया जाए, कौन बैलन की नहीं खटाई है? खटावे के ना आए, वहाँ खानो ना बनाए लेत हूँ ना, रोटी वोटी जरी बनाबू तो कुल सिखावा ना जाए। अरे हमार जौन बिट्टी है ना, सीखे हैं सब यार। हाँ, सीखे हैं। सीखे हैं ना, ना ये भाई तोका बना के दे दे, ठूस ली है, मोटाई जाए। इहे वही की न्याय लागे से खड़ी रही ना, वैसे इहो बोलत बा। हाँ बाबू, इसने लागत है अब नहीं। कुछ कहा जिन। अरे। भैया देख ले, हम बियाह हुआ ना, 4-5 साल बाद कर, ये हमसे ये भाई काम वाम करवावे के व्यवस्था सोचे हैं। नहीं बेटी, तू चुप रहो, जानता चाचा कहाँ मोटाई मतलब जानता है, मतलब हाथे पे इतना अच्छा बनत नहीं, खाए हुए बनाए नहीं, सेहत वहत बनी रहते एकदम। अच्छा, हाँ, अच्छा बनवत होई तब तो। हाँ, और का? ठीक बाबू, तब जानता, तब चला। चल जाए? चला, चल जाए घरे, तब उहे 15-16 जून ना? हाँ, हाँ। ठीक, 15-16 जून सही बाटे, चला अब डीजे उजे किहे जाए। हाँ, और का, चला, अब हाँ, ठीक है, समय चला। बा, कइ लिहे जाए ना, मिलत ना लगनिया में। चला। हाँ, चला, जय राम। बाबू, जय राम। नंबरो मांग लेतन, बतियावा करी। ससुरऊ यार, नंबर मांगा, हम नंबर मांगे जाब? भैया, इनका नंबर दे दे, हम बात करब। मोबाइल उबाइल ना के चला, जौन छतरी ये मुँह बनाए यहाँ। ला, उनके मोबाइल ना आए। बाबू, सब लड़की बतियात ही ने, कैसे नहीं हमसे बतिये ही ने। अब देखा, सब घरे में लड़की ऐसन ना होती है, पहले से बतियाए लगी। कुछ घर ऐसन बा, संस्कारी है, कभू बात न करी, शादी में ही तो वही बतियाई ही। हम पिक्चर उच्चर में देखी ना, पहले से बात करत ही, पहले से जात ही, टीवी भी देखत ही, सिनेमा हॉल और साथे। वही देख सब पगलाना ही रहत हो, सब ना देखते हैं कुल। हाँ। हाँ। भैया, इनकर दिमाग पहली बार ठीक उक ना लागत बाटे है। पिक्चरिये में एका ना देखता, लड़की छोट छोट कपड़ा पहिने थीन। हाँ, देखे। उन्हन मान लो, उन्हन को बाबू हो, गरीब हइन, उन्हन के छोट छोट कपड़ा रहबे करत है। अरे यार, हम गदेला इन तब पहिने थीन, जान थक गए। हाँ। भैया, लड़के एक बात के, लड़के से दिमाग मोटा है, ये हम बियाह हुआ ना करब। देखो बाबू, कैसन बोलता है, नहीं देखता है। वैसे तो बोलते ही है, बोला ना अब। अच्छा, चलो, ठीक बाबू, हाँ, चल जाए। डेट पड़ी, अब रहा है, बोले, क्या बा? जय राम चाचा। जय राम। जय राम। हाँ। चलो, चलो। पता नहीं कैसी लड़के देखी। आवा, चला, परि गे भैया तोहरो। अरे हे। हे, हे, तो वही है जौन तबही वही आए इनके घर। का करते हैं तो का होता है रे? तू सब पगलाना है? पगलाना है तो घरे जाते, कौन पगलाए वाली कौन बात कहो बाबू? और का, अपने घरे जाते हैं। लड़की यस बियाह बा, जिनकर दू दाई भाग बा। काऊ कहत बाबू, देखत है का? और का, हम सही कहत है, दू दाई भाग बा, और दारुये पियत है। दारू पियत है? और का? तो गजब। तू कैसे जानता हो दारू पियत है, भाग बा है? हम जानत ही कुल, ओकरे घर हम जात ही ने। वो देखा गई रही ने, हम सब रहे तो। एका कुल पता होए गाँव को है। अच्छा? और का? भाग बा बाबू, ओसी कवन दिक्कत बाटे, ये अब बियाह कर लेबै ने। ए, दिक्कत कवन बा, ऐसे चले उहू ना, उहू से भाग गया, बेइज्जती होए, ढेर ऐसे जात बियाह के बादो भाग जात ही। हैं? हाँ, बहुत बेइज्जती होए। तब बाबू जानता है, एक काम करा। एक काम करा, नहिया दे शादी का। और का, उनकर फोन करके नहिया दिया जाए। जानता है तू सब शादी नहिया ना? और का, हम नहिया देबे कर, भले बताए दू। तहार नमो का हो बताओ, जौन उनका सही बताए देबे ना, नहीं बताए रही ना। हमार नाम ना छम्मक छल्लू है। छम्मक छल्लू? हाँ। चला ठीक बाटे, हम बताए देबे, को नहीं बताए रही ना। हाँ ठीक बा, अब हम जात हई। हाँ, जा, जा। जा। बाबू तू फोन लगावा। बहुत निक काम किहिस, नहीं तो हम सब फंस गए रहे। और का? फोन लगावा तू। हाँ, लगावत ही। लगावा जना, ही बात पता चल गई, नहीं तो घरे जाए, बियाह हो जाए तो बवाल हो जाता है। और का, लाग फोनवा। हाँ? लगावा। बतिया, बतिया। हेलो। हेलो, हेलो। हाँ। हाँ चाचा, का बात है? कौनो बात ना है, हम आवत रहे रस्तवा में ना। हाँ। एक समस्या होई गई तोहरे, हम शादी उदी न कर अपने बेटवा के। का बेटा, शादी उदी में गाड़ी उड़ी लड़ी का कहता हूँ? गड़िया उड़िया ना लड़ी गई। हाँ। तोहार जौन बहिन ना दू तीन दाईं भाग चुकी बे, हम पता चल गई हमका। भाग चुकी बे? और का, दू तीन दाईं घरे से भाग पकड़ान बे और नशा वशा करत, दारू पियत है। अरे राजू, तोहार दिमाग में इतना पगलान में यार, ऐसे काहे बोलता यार, झूठे काहे बोल, इल्जाम लगावता है? नहीं, हमें ये नहीं बताए नहीं, गाँव के रहीन। के बता तो गाँव के? जब हम तोहरे हियाँ गए रहे, जनी आए रहे, छमक छल्लो का नाव हुआ है, पूछे है, कहे हमार नाम छमक छल्लो है, वही बताए, पूरा हमें कहानी बताए ले गई। अरे तो हमारे गाँव को तो हम जानता है, वो बताए तो का? और का, वही कहा है, कहा उनके शादी करबा त फंस जाबा, हम सब जना फंसे से बच गए, जान ला। अरे भाई यार, तू ओकर पीछे जिन पड़ा, जानता है, वो बहुत पागल लड़की है वो। नाही, पागल तू है, पागल नाहीं नु, पागल हम सब रहे। हे, फँसावा जिन भाई, रखा, बाबू ज्यादा बतियेबा ना, भाई पिघलाए लेही, जाना, रखा फोन। हाँ, और का? काटा। काट देता ही। ला, काट दे। चला बाबू, भागा यहाँ से। और का? ससुर दौड़ाई कहीं पकड़ के जबरदस्ती बियाह करा ले जाना। हाँ, आजकल जमाना बहुत खराब बा। जल्दी चला। रुक, रुक, चबिया लगावे दे बे। हाँ। चबिया लगाई तब, हाँ, चल। बैठ गया है? हाँ, चला बाबू, चला। चल, चल, भाग चली। जानता हूँ भौजी। का हुआ है? लड़कवा ना हमका कुछ हाफ माइंड दिखात रहा। हाफ माइंड नाहीं, का तो कुल रहा। अरे वो है, तू ना जानू है। एका कहा तू शादी नाहीं करवाइए हू। हे भौजी। का हुआ है? कहत ही? हाँ। जौन आयरन तो मतलब तरकी उरकी धरे ने। हाँ। रास्तवा में उहे मिली छमक छोलैया अपने गाँव वाली। हाँ, दुतनी? हाँ, दुतनी भी बताइ देस के, उन्होंने मना कर दे शादी करे के। काहे विधि? अरे बता दे, कहेन कौनो लड़की के साथे भाग रही तू, जाए, फिर दारू और पी दी, कुल बताइ देबू। एमन कौन दिक्कत बाटे, ये हकीकत तो बताए था। अरे पगलो ना, तू तो मैं नकिये काटाए डालबू यहीं। हम यहीं रहब, बता दी नहीं तब। ये चाहत हइन हमार शादी बियाह ना होई, यहीं रही। हे बहिनी, रच के आपन पंखो दे दे तू ना, हमरे धान ओसाई जाए। हट के चलिन जाओ, बता दे ना, तुहिन कोसाई देब, जानू। कैसे ऐसे बोलत हऊ बहिनी? ऐसे तोहार सहुरो बाटे, तोहार सकल के देखी मन का झटकी उचार के मारी। ए करेठ माई, त ज्यादा बोलबी रे। करेठ माई बनवा तो नात बात के केहू आ जाए, दुआर कुकुरिया से पहुँच जात हूँ, लुकना। हाँ, हमका लुकना बोलबो? ए, हे, हे, ए, छमक छल्लो। का हुआ है? हमारा नाम है छमक छल्लो। हाँ, त काहे के हम शादी कैंसिल कराई रे ताई? हाँ, हम कब शादी कैंसिल करा? हम तो सिर्फ बताए गए रहे, और का? बताओ गए रहो? हाँ। ताहो तो भाग रहे थे, अपन कैसे बताए? त ज्यादा बोलबे रे? हाँ, त और का? काजल लगाए हैं जैसे, ऐसे लगाए हैं। हाँ, त का करू, चाहे काजल लगाए, चाहे जवन लगाए, तोसे कौन मतलब कुकुर? हट, चली जाओ। भौजी, एक मारी डल तू जान से। भाग जाओ, जौन बाटू हो कुकुरी पहुँची रहा तू लुकना। हे, हम जात ही है ना। का कुछ देव कर भौजी, बताइ देत ही। हमका मजा आई बताई ना। अरे कुकुर तो मजा तउबे करे गोड़ा नहीं। और का करबू? गाँव गाँव में सब घर गोड़ा है, और का करबू? हमका कस गरियावत आहा है। एनकर घर काम धाम बा नाई, अलगे फरके बाटिन है। अच्छा, सास ससुर पंखो दे दे, हम ना मिले, तू भागा, भागा, ना मिले, कुछ ना मिले, जा। जा भाग, भाग, ना मिले कुछ। अच्छा, जाते ही, हमारा नाम है छमक छल्लो। गोड़ा नहीं से, भाभी जानता हूँ, हम जाते ही अपन तुझसे बाना से पैरा हो रहा है। जा भियान जा, अंतई घरे देखा, दूसरे गाँव। तुम्हार बिना बियाह करा छोड़बू ना। नाहीं, तू हमारे कपारे चढ़ के रहबू हो। आ यही है, बियाह न करब तो।